कपड़ा छाँटत छाँटत तो हमार हाथ पिराए लागत है। का बताई, इतना कपड़ा होइ जात है, इतना कपड़ा होइ जात है कि जेके जवाब नहीं। कहाँ तक छाँटे, कहाँ तक सुखवावे। एक जने तो कुछ करे ना मन कहत है कि लाओ हम कपड़ा छाँटत है तो पनिये चलाए दिए। कुछ करौते नहीं साथे हमरे, खाली ऑर्डर लगाए दिए थिन कि का करे के बाय। ओ हमें जाए के बा शॉपिंग पे आज। लेकिन अब एक जने से कहा तो लइ न जइहें। सबसे बड़ी बात तो ई है कि कोनो चीज का सुनबे ना करते। एक दिमाग, खोखली खोपड़ी में शैतानी दिमाग। अब ये शॉपिंगियो करावे ले जइहें और पैसवो देइहें। दिमाग तो चाही, यस। अब बढ़िया है, अब हम शॉपिंग करे जाब तो हुआँ अच्छा अच्छा मेर मेर के चीज खरीदब और मेर मेर के चीज खाबो करब। का हुआँ वैसे आउब हम, बिना खाए ना आउब। दुनिया के मेहरारू देखत ह, एकदम चटकीला बनी, एकदम घूमा टहरा करत ही सब। लेकिन हमार एक मेहरारू अनपढ़ गंवार मिल गई बाटे, ना कहूँ शॉपिंग करे जाए, ना कहूँ मेला ठेला जाए। लेकिन काव करे, बेचारी घर से मौके नहीं पावत, कहाँ जाए घूमे टहरे। I love you. Same to you. फूल है गुलाब का। वाह, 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 वाह। सुगंध लीजिए। वाह, क्या फूल है। Thank you सुगंध लेने के लिए। अच्छा। फूल है गुलाब का, सुगंध लीजिए। वाह, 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 वाह। और जाना है मुझे शॉपिंग, पैसा दीजिए।